ए भूंगा, उ कौआ हउआ, और आज तोहर मामा के हियाँ, तोहर नाना के श्राद्ध है, और तो खूब खाए, गाँव के गाँव हो। नाच होई बाबा, आओ खूब मजा आई, बहुत दिन होइगा नाच नाहीं देखा है। हाँ, चलो बाबा, चलो, नाच देखाओ हमें। हाँ, चलो। अरे ससुरऊ, श्राद्ध मा कहूँ नाच होत है? बाबा, आय? तोहार कहिया श्राद्ध होई? तोहार श्राद्ध होई, सब कोई आई, तो का बनी बाबा? बरिया। हाँ, तब खावा जाई बरिया। मुँह बाहर रहो, मुँह बाहर रहो। बरिया नहीं, सरिया बनी। ए बाबा, श्राद्ध मा सरिया बनत है, तू खायो है बाबा सरिया? कौन में लागत है, हमका बताऊ बाबा। आए, कौन में लागत है? हमहू खाबै सरिया बाबा, कहिया होई तोहार श्राद्ध, बताऊ? अरे हमार श्राद्ध खाए के मर जात हो तू। अरे हम मरबो तब हमार श्राद्ध होई। बाबा, पहिले श्राद्ध काहे नाहीं होत है? बताओ, पहिले काहे नाहीं होत है श्राद्ध? और मरे के बाद श्राद्ध होत हो, भिंगा। बाबा, कब मरिहौ? हैं? जल्दी से मरो, श्राद्ध हुए बाबा, जल्दी से मरो, कब मरिहौ बाबा? कब मरिहौ, सब कैसे? वो बताए थे कि हम कब मरबे। वह हमरा मरो का इंतजार करत हैं। हम मरी तो श्राद्ध हो जब खाएं। वही ऐसे कैसे? हाँ, मायो ना, काहे मरिहौ? काहे? हाँ, हाँ, मर जाओ। बाबा राम राम। भैया राम राम, भैया राम राम। कहाँ से आए हैं भैया? अरे अपने घर से आए ना बाबा, लाओ पानी पियाओ, बहुत प्यास लाग है। ए भैया, तो लाओ पानी पियाओ भैया को। हाँ। बताओ पहले कौन जाति हो तू, का जनी कौन जाति हो? बाबा, ई लड़िका बहुत बोलत है बा। भैया, ये गलत नाहीं कहा था, जात जाना जरूरी होत है। होटल पर का जनी कहाँ से कहाँ से मनई आवत है, कब पता नहीं कौन कौन जाति आवत है, और सबका पानी पियावत है होटल पर यहाँ, और हमार जान जाए वाली है, तुम्हें जात पात के परा है। ए भूंगा, भूंगा हो, तो जाओ पानी पियाओ भैया को, यहाँ जाओ। जाओ पियाओ, तू काहे नहीं, बैठ का करत हो, जाओ पियाए दो जाए पनिया, जाओ पियाओ। बाबा, आप सब कोई कहाँ जात हो? बहुत हड़बड़ान हो। तुमसे का मतलब है? चली हाँ, हम अपने मामा खिया जाइत है, हाँ। चलो बाबा, हाँ, चलो। हाँ भैया, हमें सबका बहुत देर होत है। का ट्रेन पकड़े के का? अबे वहाँ ट्रेन नहीं पकड़े के, लेकिन देर होत है हमें सबका। चलो बाबा, हाँ, चलो, चलो बाबा। बैठो, वैसे जैसे छोड़ देबे। ए भूंगा, रुको करू छा। एक गिलास पानी नाहीं पियाए पाओ दुइ जने, और हड़बड़ान बहुत हो। आओ पानी पियाओ। तू रिश्तेदार हो जो पानी पियाई दी, हम ना पियाइबे पानी, जाओ, जाओ पी लो, जाओ, ना लाग है वहाँ, जाओ पी लो, जाओ। लाओ रिश्तेदार समझ के पानी पियाई दियो, बस पानी नाहीं पियावा जाते कोई कहीं, हाँ। अब भैया भूंगा पिया दो पानी इनको। अरे उठ पड़ो। 4 घंटा से तो बकाया हो। हैं? और कबाब मा हड्डी बने हो तो हम और बाबा जाते हैं आई खाए, और तू आई गयो बीच में पानी पियाई दियो, पी आई लो पानी पी आओ, जो नल पर पानी पी लियो। ए बाबा तू चलो, चलो बाबा नहीं दिया हो जाई, चलो। अब हम रुके पर बड़ा लड़का बहुत लड़ जाओ है। अरे बैठो अब, बहुत हड़बड़ाओ ना। ये पता नहीं कहाँ से आए गए, बैठ गए हैं, ये ना जाई हैं, ना जाए दे हैं, तो चलो बाबा, हाँ, तो चलो। अब और का भैया संझा हुआ वाला है, बखंगा कहूँगा हम कि तुम देख। या 10 बजे हैं, वहीं देख लियो। अब बहुत हड़बड़ाओ ना, जब कही थे तुम्हें ले चलबे, छोड़ देबे वैसे। अत्ती दिन से बकाया है, अब कहा था ले चलबे तो कहा छोड़ देबे, तो कौन में छोड़ दे हैं? हमें तो पैदल जाए हैं, और ये मोटरसाइकिल से हैं, और चलो बाबा, तू चलो नहीं, दिया हो जाई बाबा, चलो। अब तू काहे का तरार बरान? हम जान गए भैया कि तू ना अपना गई हो और ना हमका गाय दे हो। यहाँ आप ठंडा नहीं और पानी तो नहीं पियाई पाए हो दो जने मिलकर। ए भैया, वो ना लाग है और तू पानी पियो और हमें गाय दो भैया, बहुत के तू ऐसे बैठो, बाद में चले जाओ। नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर ये वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो आप लोग लाइक, शेयर, कमेंट और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।